हे बड़की जिज्जी, एक बात हम तोहसे कई दिन से कहे चाहत हई, लेकिन नाई कह पावत हई। कई दाईं सोचली तोहसे बताई देई, बताई देई, लेकिन हमार बतावे के तोहसे हिम्मत ही नाई भइल। का रे ये ललकी, कवन अइसन बात है कि तैं हमसे बतावे चाहती है और नाई बताए पावती है? देख ललकी, हम तोर बड़ी बहिन है, तैं हमार छोटी बहिन है, तैं हमसे कउनो बात ही रहे ना, बताई देवल कर, छुपावल मत कर। अब हम तोके थोड़े ही न कुछ कहब, कवन अइसन बात है, अब बताओ। ए हमार बड़की जिज्जी, इहे हम तोहसे कई दिन से बतावे बतावे नाई बताए पावत रहली है। का कही बड़की जिज्जी, अपना है बेइज्जती होई, यही के नाते नाई तोहसे कहत रहली है। इहे कि देखा बूढ़ा के, जब से सागे के सीजन आइल है, तब से रोज भुजिया के भात आ साग बनवावैनी। अब बतावा ले, हमार खात खात बड़की जिज्जी एकदम जीव अकताई गयल है। अरे ललकी, तै तो हमरे मन के बात कइली, इहे हमहू तोसे कहे चाहत रहली है, कई दिन से नाई कह पावत रहली है। तै ठीक कहत है ललकी, जब से सागे के सीजन आइल है, तब से ई बूढ़ ठेगनी लाइ के सरसों उखाड़ के धई देई, पलकी काट के, अब बथुआ खोट के लाइ के धई देई ले। रोज उहे दूनो तीनों बेला सरसों के साग खात खात हमार जीव अकताई गयल है। उहे भुजिया के भात बनवावइले, पता न का जनी केतना बुढ़िया के निक लागाला। हमार तो एकदम जीव अकताई गयल है खात खात। एक ठे ई सुतार पाई गइल है बूढ़ ठेगनी, लाइ के टमाटर, हरियर धनिया, मिर्चा धई देइले, आ रोज सिल पे चटनी पिसवावइले। आ पता न का जनी केतना बुढ़िया के साग भात आ उहे टमाटर के चटनी हिताइले। आहो बड़की जिज्जी, तू ठीक कहती हऊ, न कहियो छिम्मी मंगवावत, आ न कहियो गोभी। अब बतावा ले, रोज रोज साग भात केतना के खाई? हो ये बड़की जिज्जी, अब कहाँ का खोजई के है, बहुत ज्यादा तो महंगी नाई मिलत है गोभिया। आ चाहतिन बूढ़ा गोभी लाई देतिन, छिम्मी लाई देतिन, आलू लाई देतिन, आ त कहियो कहियो सब्जी बन जात, मन कहत पकौड़ा बन जात, आ गोभी के गोभौरा बन जात। आ लेकिन बुढ़िया कहियो नाई कहत कि लाई के छधाई देई, कि लावा हफ्ता 10 दिन में हमार पतोहिए बनाए के निक नेउर खाई ले। काहे नाय, आलू लाई देतिन त कहियो मन कहत फारा बनाई के खाई लेत कुल्हिन, आलू पराठा बनाई के खाई लेत, या तो आलू चप्पवा छान के खाई लेत। आ गोभी लउतिन त गोभौरा बन जात, ओहू के पराठा बनाई लेत। लेकिन जब बूढ़ा कुछ लाई के घरम धरे तब न कुछ चटकार मटकार बनाई के खाई। जा बड़की जिज्जी, बूढ़ा कहियो ई नाई कहनी है कि लाई के लावा धई देई आलू मटर कि लड़के कचालू बनाई के खाई ले, या घुघुरी कहियो बना के खाई ले। उहो कुल नाई हमरे सबके घर में, जानला बड़की जिज्जी, खाए के कहियो मोहसर नाई होई। आ कुल चीजे से जियरा कलपि जात है हमार बड़की जिज्जी, कलपि जात है। बूढ़ा मारत हिन कलपाई के धई देती हैं। जाए दे तू बड़की जिज्जी, हमरे सबका मरद बहरे कमाए कमाए मर जात हैं, आ यह घरे हमरे सबे खटत खटत पूरा बाहर से भीतर के कुल टहल बजावत बजावत मर जात है। लेकिन ई बुढ़िया के तबो नाई तनको वरात से रात है। हमरे सबके न सोझे कपड़ा लत्ता पहिरे ओढ़े के दे, आ न तेल निरमा साबुन दे। अब बतावा ले, अब वैसे कैसे रही? हाथ गोड़ एकदम फाट जात है। ई नाई कहत के अच्छा लावा वैसलिनिया एको डिब्बी लाई के दई देई। ते ठीक कहत है ललकी, हमनेन के मरद जेतना कमात हैं, कुल पैसा बूढ़ा के देत हैं, कुल बूढ़ा थोकिया थोकिया धरती हैं। हमनेन के अइले 8-10 बरिस बीति गयल, लेकिन बुढ़ंचिया कहियो ई नाई कहले है कि 1000-1200 रुपया दे दे अपने पतोहियन के, कुल अपने शौक सिंगार के सामान लई ले। कहियो नाई ओकर करेजा कहले है कि लावा दई देई, 1 रुपया नाई देहले। का हो बड़की जिज्जी, का बनावत हऊ? जवन रोज बनाला उहे बनावत हई, और का बनाइब? कैसे लागत है, न तू घरा रहतू न खातू, तुहे नहीं पता है कि रोज साग भात बनाला। आज उहे बनावत हई भुजिया के भात, सरसों बथुआ के साग, और का बनाइब? आ जब बूढ़ा रोज उहे लाई के धरई नी, त का बनाई? सगवे भात बनाइब ना। अहो ए बड़की जिज्जी, तोहसे फुहरा अम्मा कुछ आए के नाई बतावनी है? फुहरा अम्मा यह अइबे नाई कइनी त हमसे का बतइहैं? अरे जा हो बड़की जिज्जी, तू ई का कहत हऊ? फुहरा अम्मा त हम कहली कि हमरे घरा जाए के बड़के जिज्जी से कह दिया कि आज साग भात ना बनइहैं। हमहू अम्मा बजारे जात है आलू गोभी आने, छिम्मी आने, आ लइके आए तब उहे आलू गोभी की मटर के सब्जी बनी, आ पूड़ी छान जाई, तब खाई जाई बढ़िया से। इतनी खराबी है इन फुहरा अम्मा, बतइबे नाई कइनी आए के, बहुत ही हरामी हईन। अरे ई तो सहिए में दखिनहिया एक खांची मटर ले ली है, आ एक टोकरी सब्जी। अरे सहिए मम्मा खरीद के देहनी है कि हम सपना देखत हई? नाही हो हमार बड़की जिज्जी, तू सपना नाई देखती हऊ, सचमुच में जीजी, हमहू इहे देखत है कि अम्मा मारे के सामान लाए हैं झोरवा में भर के। चल देख जा, देखी का लाए आए हैं। हमने अम्मा के तो बहुत भला बुरा बोलत रहली, लेकिन हमारे अम्मा बहुत बढ़िया हईन। चल देखी का लाइल हईन। ए अम्मा, तनी जल्दी से देखावा, देखी का का लाए आए हो हमने खातिन। अभी जान ला, जब से लइके आए हो हमने के जियरा में एकदम खड़बड़ी मचल है, खड़बड़ी। देखावा जल्दी से ना है हमारे अम्मा, जल्दी देखावा। ले, तोहरे सभे एतना मेहनत करत हऊ, अब बेटवा कमात हयन, अब तक त ई टेंशन रहा कि घर दुआर नाई है, त कम से कम बचाई के पैसा रखे रहा त घरे दुआर बनवाई लेब। अब बेटवा हमार कमाई लेल हयन 10-12 लाख रुपया घर बनवावे ताई, और पैसा देहे रहन 10,000 रुपया अलगे से, कहने कि ललकी दखिनहिया के बड़की खातिन, ओहने के सौ सिंगार के सामान लई लिहू, तब उहे आनइ गए रहे। ए हमारे अम्मा, ओतने दूरे तू पैदल आवत आवत थक गइल होबू। खटिया बैठ के आराम करा, आ हम तुहे खातिर खाना निकाल के लाई, खाए ला, तब अर्थिले सर सामान देखी जाई। आई कुल घर ही रही, कहीं जाई थोड़ी ना। और बड़की पतोहिया कितनी समझदारी है, बहुत समझदारी है। ओकरे माई बाप बहुत बढ़िया ओके संस्कार दिए हैं। आई ललकी दखिनहिया दोनों मिलिन के ओतना हमार नाई चिंता फिकिर रहत जितना हमार बड़की पतोहिया करैले। ओही के नाते अपने बड़की पतोहिया खातिन और सामान जदवे लाए है दोनों जन से। देखा दिहा बड़की जिज्जी, देखा कितना नीक नीक चूड़िया अम्मा लाए हैं, हमरे सब खातिन मेकअप का पूरा सामान लाए हैं। और लागत है बैगवा में साड़ी हमने ताई लाए हैं, बहुत सुंदर चूड़िया लागत है, साड़िया सुंदर सुंदर लाए हुई है हमारे अम्मा, कितना नीक के हमने खातिर लाए हैं चूड़िया। अरे हमार बड़की जिज्जी, हमार तो यह मन कहा था कि हम यही लागे जाई, नहाए धोए के आई, साड़िया निकाल के पहन ले, चूड़िया निकाल के पहन ले, हमार बहुत मन कहा था बड़की जिज्जी आज सजे संवरे के। अल्लाह, हमारी अम्मा पहिले खाना खाए के आराम करा, आ तब जवन शौक सिंगार के सामान लाए हो, आ साया ब्लाउज साड़ी तब देखी जाई। हमार तीनों पतोहिया आज बहुत खुश हईन, बस ऐसे तीनों मिली खुशी खुशी रहे, घर का टहल करे मिलजुल के, तो जान ला हमें कौनो टेंशन नाई रहे। आ हमार बेटवा तो बाहरे कमाते हैं, अब हमें कौनो चीज के टेंशन नाई है, बस जैसे हमार बेटवा यही है घर दुआर बनवाई लेब, हमार कुल टेंशन खत्म हो जाई। देखा दखिनाही जिज्जी, आ बड़की जिज्जी, भगवान जब देन तो छप्पर फाड़ के देन। हम ई नाई सोचे रहली है कि इतने जल्दी हमनन के दिन बदल जाई। हाँ रे ललकी, ते ठीके कहती है, हम ई नाई सोचे रहली है कि इतने जल्दी हमनन के दिन बदल जाई। आ जैसे सब सज संवर के क्रीम पाउडर लगाई के आ मेकअप कई के रहाला, हमनहु अब मेकअप सेकअप कई के रहल जाई। आ घरा खाली बनी जाए तो हमनहु राज करल जाई राज। हाँ हो बड़की जिज्जी, आ घर बन जाई तो ई जानी ला हमनन के कुल टेंशन खत्म होई जाई। हे बड़की जिज्जी, आज मैं का बताओ तोहसे, इतना खुश हो, इतना खुश हो ना कि मोरे मन में 5-5, 6-6 किलो के लड्डू फूटत है। आज हमार पतोह कुल बहुत खुश हईन, यहन के खुशी में हमरहू खुशी है। पहिले यहन इहे सोचत रहल होइहैं कि हमार बुढ़िया बहुत खराबी है, ना हमन के सोझे खाए पिए के देत, ना ओढ़े पहिरे के देत। आ हमहू इहे सोचत रहली है कि लड़के घर दुआर कैसो बनवाई ले, तब हमार पतोह अपने मन का कुल खाए ओढ़े पहिरे। हमार कौनो जानिला बहिनी लोगन, अब टेंशन नाई रह गयल है। हमार बेटवा हमार घर दुआर भर के कमाई लेल हैं। ए बड़की जिज्जी, हमने अपने बुढ़िया के बहुत भला बुरा बोलली है, लेकिन हमार बुढ़िया बहुत बढ़िया है। हमने हन के भलाई के माले जानिला बड़की जिज्जी, कुल पैसा बटोर बटोर धरत रहिन। आ हमने इहे सोचत रहली है कि हमने के मरद कमाई के देत हैं, अब बूढ़ा कुल ये पैसा अपने बिटिया के भेजवाए देत हिन। लेकिन हे हमार बड़की जिज्जी, हमार बूढ़ा बहुत सही हैं। ए भैया बहिनी लोगन, माई, काकी, नानी, आपो लोगन से हमार यही निवेदन है कि बिना सोचे समझे केहू के कुछ नाई कहई के चाही। देखा, हमने अपने बुढ़िया कितना गलत समझत रही, लेकिन हमार बुढ़िया देखा हमने के भलाई के माले कितना बढ़िया काम कईनी है। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाएं और सब्सक्राइब करना तो बिल्कुल ना भूलें। और हाँ दोस्तों, हमें अपना प्यार, दुलार, आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। हमारा कार्टून कॉमेडी वीडियो आप जहाँ से भी देख रहे हैं, अपने शहर का नाम कमेंट में ज़रूर लिखें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को दिल से धन्यवाद।